लसेर ले, लसेर दे सारे का। अरे, अरे, छोड़ दे, हमको छोड़ दे, हाथ जोड़ के छोड़ दे। अरे, छोड़ दे, अरे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ओहो, ई बतावा। हाँ मालिक। कुछ काम धाम करबा? अरे मालिक, खाए पिए फिट है। बे, हम खाए पिए के ना कहत हई, तोहरे तो ये पेटवे बा, तू हरदम खाते रहत तू। मालिक, पेटवे चल ले बा हम, और का बा? ई बतावा। हाँ। तू ई मनवे कैसे गिने रहे? मालिक, एक, दुई, तीन, ऐसे कह के गिने रहन। अच्छा। हाँ। ये अंगुरियाए रहे? हाँ, अंगुरियाए रहन है। एक, दुई, तीन। तीन मनई है का? हाँ। ओहो, ई बतावा, हम कब से जौन बा खेत बनवाए ही और इतना जून होई के 2 बजे वाला बा, ई बैठे कब? पानी सुखाई जाए तब बैठे हो? नहीं, नहीं मालिक, बैठी, आजे बैठी। तो जाए के बुलाए के लइके आवा उनके सबका। ठीक बा। अब खेत हमें 4 बजे तक बैठाई मिले के चाहिए। ठीक बा मालिक, आज 4 बजे तक ये बैठ जाए, दिक्कत ना लेंगे। जा बुलावा। ठीक बा, जात ही मैं। कैसे? ए, सुना। हाँ मालिक। ना आज खेत बैठा ना, तोहार खाना पीना आज बंद। अरे मालिक, ऐसा ना करा, हम आज एका बैठवा दिए। हाँ, तो जा बुला के लेके आवा। अब लेके आओ। जा, तुरंत जा लेके आवा। कैसे कैसे आदमी है यार, कुछ समझे में ना आवत। हो देखा, गरैया छीट घरे चले गए का? अरे मेकअप कम हो गए, गए हो यहाँ लगावे। आवा, अब्बे ही मेकअपवा ना उतार लिए तोरे सबका, जौन भाग के चली गए जौन बा। अरे हम मेकअपवा ना उतार लिहन ना, तो अपने मालिक के नौकर ना, घबरा ना, यहीं बा उतार लिए मेकअपवा तोरे सबका। आवा, आवा दोनों जनी, आवा। ट्रैक्टरो वाला खूब जोते बा, धसत बा, आवा, यहीं मोबाइल लेवाई था। यह दिखात है, आवा, आवा, आवा जा तोरे सब, आवा। चला, चला। मलिकवा त ना देखात बा, लागत बा उ गदरहवा आइ गे बा। हियाँ आवा, हियाँ आवा, हुआँ कहाँ जात है? खेतवा हे बा। अरे आइ गए यार, काहे इतना चिल्लात है? रुका पहले, ई बतावा, ई बतावा, तोरे सब पाउडर और क्रीम और काजल लगावत रहे का? ओहो भैया, और तुम्हें का हो? इनका सबका लखत रहे कि पाउडर क्रीम लगावत रहे का? नहीं राजू, खाना वाना खाए गए रहे। अच्छा। हाँ। ले, बोरिया चल परी है, चलबू खेतवा मा? हाँ, चलत है, का चिल्लात है इतना? अब्बे ई पाउडरवा उतर जाए, जो छोप के आ हऊ। ज्यादा बोला ना, ना अब्बे वही पनिया में ना तोका कचर के मारे, तो जान लिया तू। हाँ? जब चिमचागिरी करत है। देखा, पाउडर सब मेकअप, ओहो, लाली वाली लगाए का ही। अरे चला, मालिक हमरे, हम्मे बिगड़ा रहे, जौन बा। मालिक से ज्यादा तू ही तेज है, तू ही काड़ो जाबा, चला। वो देखा, आवा, मालिक आवे दा। आवे दिया मालिक का, हमरे सब अपने टाइम से आई थे। हाँ, वाह रे टाइम वाली, वाह। चला, दोनों जन का निहुराई खड़ी हूँ। बस गदरहू, अपने जबान पे लगाम रखा, ना तो अब्बे तोका ना वो मार मारब ना कि तहार लिदिया निकल जाए, तब जान लिहा तू। अरे हम का कर दिहन? अपने जबान पे लगाम रखा। चुप रहा, कुछ कहन थोड़ो जौन बा। अरे धनवा लेके निहुरे का थी बैठावे का? हाँ, तो यस कहा ना। हाँ, तो यस कहा ना। तो ये सब दूसर कुछ समझ लेत है। चला, चला, बैठाओ थे, चला। चल बा राजू, खड़ा रहबा तू, तू मेहरारू पीछे पीछे लाग गया। हमरे सब हाँ। अरे राजू, काहे इतना टर्रात है हो? टर्राई का है ना? मजूरी पाही ते का मतलब ना बा तू खरीद ले है। मालिक अब्बे हम्मे बिगड़िया, ठीक बा? मालिक अब्बे हम्मे बिगड़िया। मेकअप वाली लखा, ये सब उतर जाए, 2 मिनट ना लागे। तुहूँ अब्बे यही में घिसियाए उठबा, ज्यादा बोला ना। का देबू, चला अब्बे देखी के घिसियावत के ना। पैसा का दे रही, जैसे खरीद ले। हाँ। अब आई बात ले पाटा। पानी दाना के ना पूछा था बस। दाना पानी कह के दावत या। चाप के बतावत या हूँ। चलबू, तू पैकरमा करे आ हूँ। चला, चल। हाँ, तोहार आरती उतारे आ, करे ना। शुरू कई जाए। चला वही कोनो शुरू करी बहरिया से। अरे यहीं से ना शुरू करती हूँ। यही शुरू कीन जाए। और का? चला जीजा, यहीं शुरू कीन जाए। ई बिचवा मा से? हाँ। बिचवा मा से ना, किनारे शुरू करा। किनारे से? और का? ठीक बाटे। चला वही किनारे से। चलो। बैठा, बैठा जल्दी। चल बच्ची जल्दी कर, मारे बा ई मुँहझौंसा दिमाग खराब कइ देहे बा जब से आए है हमरे सन। अरे, हरामजादी, कहाँ बैठावत ब्या? ई कैसे बैठावत हू बहिनी? का है, इतना बढ़िया तो बैठा। ई कुल का है जो जौन बैठा है? ए, अब लतियाई जाबू जौन जरैया फूकत यहाँ। बताओ, ऐसे जरई कम बाटे। ए, कौन मेर बैठावत हो, हरियन जाती है तू? कड़ियावत हो का? देखे, ऐसे डांट खवाए ही। हाँ, उल्टा सीधा बैठावत बा। लखा ना चुकुर चुकुर, बैठावा, ठीक से बैठावा। ज्यादा बोला ना, ना तो तू जौन बाटे अकेले है, और हमरे तीन जने हैं। अच्छा, तू ठीक है ना, तो छोड़ब ना। का करबू? तू का बहुत मारा। ओ देखा। बना दे, बानर ही। बानर बना दे। तीन जने हैं। अरे, इनका समझावा यार। कैसे आदमी लेके आया तू? अरे यार, का समझाई, ठीक से बैठावत बा। का बैठावत बा? तू हरियन जात बा, जौन बैठावत बा, हमा जात बा। वहाँ के जा, पीछे के जा, पीछे का। पीछे का बा, पीछे का बा, पीछे का। पीछे का? हाँ, हाँ। भाई, तू बैठो ना, जानते हो, हमें लागत बा। ए, सड़वाइन। का जीजा? अरे पिछवारे चला, पिछवारे का। का जीजा, तू मजाक करत है? बैठावे देते हैं। अरे बैठावत का धनवा कहा थई, तो समझते ना आया। हाँ। तो समझे ना पाए, दूसर कुछ समझ लिया। ओहो। का हुआ, ऊपर चढ़ा चला आवत है? अरे, ये ललिया पाउडर लगाए हो, कुछ दवा। हे, हे गदरा हो। तू राजू धान बैठवाया है कि हमरे मेहरारू के लाली चाटत है? नहीं, लाली ना चाटत है। हम कहते कुछ गाना वाना गाओ, बड़ा झूरा झूरा अच्छा ना लगत है। तो यस कहा ना। हाँ, और तू किस मुँह बनाए हो? तू गाओ ना। हमरे गाना वाना ना आवत। ना आवत? गाओ भाई, मजा ना आवत बा। सुना दे हो, सुना दे कुछ उनका। सुनाई दे? हाँ, सुनावा। कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। हाँ। कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। अरे। तू तो जात हऊ अकेली, तू तो जात हऊ अकेली, तोहरे संग ना सहेली। तू तो जात हऊ अकेली, तोहरे संग ना सहेली। गुंडे घेर लइहैं, छैले घेर लइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवे ननदी। एक तो करेलू गुमान, एक तो करेलू गुमान, फिर भी चलेलू उतान। एक तो करेलू गुमान, अरे भौजी, फिर भी चलेलू उतान। तोहरा नैना बाटे, तोहरा नैना बाटे तिरछी कटरिया, बदरिया घेरे आवे ननदी। तोहरा नैना बाटे तिरछी कटरिया, बदरिया घेरे आवे ननदी। भौजी बोला तारो बोली, जियर में लागे जैसे गोली। भौजी बोला तारो बोली, जियर में लागे जैसे गोली। कैसे रोक लइहैं हमारी डगरिया। हे बे, हे, हे कतरा, का भा बे? अरे गोली लाग गए हो। कैसे सुनने के? अरे ससुर, गनवा में गावत बा, हमार लागत बा, तोहरे लाग गए। अरे हम तो जानी हमरे लाग गए। कैसे खेलन जइबू, कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। अरे भौजी, गांठे हो धई के। और तब का? चला जल्दी जल्दी बैठावा। बहुत पानी भर के बाटे। कुल जरइये हेराई जात बाटे वहाँ। कैसे बैठाई? हे, हे, गंदराऊ, ये आवा तो। का भाई? हाँ? अरे देखत है, इतना पानी होइ गई बा। कहाँ पानी होइ गई बा? अरे भगवती का तू खतम पानी होइ गई बा, खतम होइ गई बा। अच्छा, हम जानी और कहूँ होइ गई बा। इतना पानी होइ गई बा, देखी बा, बड़ी बैठा है, कुल खतम होइ जात बाटे। एक काम करा, कुल पनिया उल से तब हरिये चला जाए। अच्छा, कम करी पनिया? हाँ। अच्छा, ठीक बा। उलसे जा कुल पानी, तब बुगरी। हाँ, उलसे रहा, कम होत बा पनिया, कम होत बा। कम होत बा, उलसे रहा। होत बा? हाँ, हाँ। कहाँ उलझत है बे? अरे पनिया कहा कि यहाँ थोड़ा सलमान ज्यादा होई, मैं का करी? अरे यार, तो ससुर ही खेतवा में उलझत है, कैसे कम होई? तब कहाँ उलझी? अरे जब वो हरिया उलझता तब कम हुआ, और खेतवा में से खेतवा में उलझत है तो कैसे कम होई? ये कहा थे पनिया ज्यादा होई के बा। तो ज्यादा थोड़ी जरिया बूढ़ याद में देखत है। अच्छा, ये खेतवा में उलझत है, वो में उलझ दी? हाँ, वो में उलझा। ये पगले है, का लागत बा? सार बहुत झांटू बा। मालिक कानी कैसे इनका रखेन है। कम है? हाँ, हाँ, कम होत बा। हाँ, सिर्फ डेली अब तो कम हो ही जाए। बैठावा, बैठावा। अब फूंक कर यहाँ बतावा। ले बैठाओ। कैसे बैठाओ ना, बीड़े, बीड़े जन बैठाओ क्या? रखे ले, रखे दे सारे का। अरे, छोड़ दे, अरे, छोड़ दे, हाथ जोड़ के छोड़ दे। अरे, छोड़ दे, अरे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे, अरे, छोड़ दे। अरे, अरे, ग्वाला जा, अरे, ग्वाला, हमार पैंटो खुल जा, अरे, पैंटो खुल जा, फलाना बहुत है। अरे, मैं पैंट अरे, का बोलाई, तू पनिया फेंकत रहे? कुछ काम ना। बोला अपने मालिक का, इनका देखा। पैंटो हमार खुल जा। अरे, अरे, रह दे। अरे, अरे, रह दे। हे गोड़, हे गोड़, हे गोड़, गोड़, हे गोड़, गोड़, हे गोड़। हम आ जाते हैं। जान छोड़ो करन है। चला, अब हम नहीं यार, तू तो हमरे सब गिराई दिया, हमरे सब मालिक बिगड़ गए हैं। ए, मालिक हमरे बिगड़ गए हैं, हाथ जोड़ती। ना, ये कतई रुकब ना। मालिक हमें घर से भगा देंगे। चला हो, सड़वाए। ए, ए, हाथ जोड़। ए, भौजी, बैठवा लेना, तुम्हारे मालिक घर से निकाल दे। भैया, बैठवा ना, बैठवा जा। अरे, थोड़े गोड़े गिर से बैठवा लेना, मालिक उनके घर से निकाल। एका देखत है? भाग जा, चला। जा। भौजी रुक जा, भौजी रुक जा। भौजी, अरे भौजी, फिर से गिर जाऊँ। हम जान के ना गिर। हम जान के ना, भौजी जान ना गिरा, हाथ जोड़। ना भौजी, अरे भौजी, जान ना गिरा। पूरा ना गिरा भौजी। भौजी ना गिरा। ए श्रीदेवी, ए श्रीदेवी, हाथ जोड़। हम जान के ना गिरा, हम जान के ना गिरा। अरे, हाथ जोड़, हाथ जोड़, हाथ ना गिराए। अरे भौजी, अरे भौजी, मैं अपने खुल जात बा। अरे भौजी, अरे भौजी, रे पैंट खींच जा। भौजी, अपने के तू। अपने का के? ना भौजी, अरे मत। बहुत नरक कर दी। चलो बच्ची, अब धान ना बैठे। ए, चला। अब जीजा धान ना बैठे। ना, नहीं करके मैं कबो सारे सब धान बैठा ना बा। ई सार बहुत बदतमीज बा। हाँ। चला घरे चला, भाग चला। अरे रे राम रे, अब बतावा हम कौन मालिक के मुँह देखाउब? ये सब धनवो ना बैठाइन, भाग गए। अरे सुन लिया जाओ, अब तो मालिक हमें डटिहैं बहुत। काव करी हम, लागत बा मलिको आवत है हमरे, अब काव करी हम? अरे लौट आवत जा सब जनी, लौट आवा, बैठवाए ला धनवा हमार। तानी वही सब इन्हें छू दियन का, जनी चाहे वही बिगड़ियन का। मालिक, ए, सुन लिया जा भाई, सुन लिया, हम आवत हई, हम आवत हई।